का बताई भइया बहिनी लोग, ई जब से हमार बुढ़िया लौट के आई तब से हमार जियब हराम कइ दी दादा। मने बताओ हम का करी, इतना काम के करवावले। एक तो इतना लायकदार मर्द मिला कि एक काम नहीं सुनते, कब्बे से नहीं कहे नहीं कि कुल जा सामान ले आ, कुल खत्म होइ गया, लेकिन सुनात नहीं बा। आ वही हमें का करे, वो जौन बा तौन डाल के बनाए तो कुछ कहिए तो हमहू कम नहीं, हमहू कहती बहुत होइ गया इनके बूढ़ा का चुआ ढारी हमें। मने बताओ भइया लोग, कोनो मनई एक दाईं दुइ दाईं चाय पियला, सूत उठ के चाय पियला, लेकिन ई मेहरारू जब से सूत के उठी तब से सूतत भर चाहवे चाय, चाहवे चाय, मने कितना हम चाय बनाई दिना भर। ऐसन लागल कि घर के किचन नाई ढाबा हुए, जब मन करे तब ऑर्डर दे दे चाय बनावे के। हमार तो जिंदगी नरक कइ रख दिए भाई बूढ़ी, का बताई भइया बहिनी लोग। अब ना बैठ के दीदी बहिनी के साथ बतकही मरिहे, जैसे हमार कोनो सहेली आई गई है ललकी दखिनैया, तैसे इनके मूड़ पिराए लागी, कहिए कि केकरे पास टाइम नहीं बा, चली जात है, उन्हें इनके भगाए दिए। बताओ कैसन कराले भला। मने बड़बड़ाते हयू कि चाहवा पनिया बनाए हयू? अरे नाहीं अम्मा, कुछ नहीं बड़बड़ाई, तो लाइट चाहवा तोहार होई है। और तनी देखो कल्लू क पापा कहाँ हैं, उनसे कह दो कि घर के राशनवा खत्म हो गया, तनी ले आवे। पहले हमार चाहवा लेके आओ तो राशन पानी देख दिए, कितने जल्दी खत्म होला दादा, का बनल बा रहू व्यंजन? के व्यंजन, तेरा में बैठे बैठे हाय खाए के, हो खाए चाहे तब नहीं। माँ तो कहले चाहवा में चूहा वाली दवाई मिलाई दे दी, दिमाग खराब करे रहली। हेलो अम्मा, चाहवा पी लियो। बहिनी, बड़ा स्पीड तू चाय बनावा रही, हम कब से गोरी थे। अरे अम्मा, बनौते रहना, हाथ हुए, मशीन तो हुए नहीं, जबकि तुरंत बनाई दे दी। अगर जितना तेज जबनिया चला, उतना तेज हथवा चले ना, तो कुछ कहे जरूरत नहीं पड़ी। हम लोग के तो जमाना रहा, सुबह ही 6 बजे कुल चीज बनाए कई के धई दियत रहन, हाथ दूसरा करके। जितना काम अब तोरे सब दिना भर में करल ना, उतना हमरे यहाँ 1 घंटा में दूसरा करके धई दी। हाँ, हाँ, अम्मा, तो तोरे सबके जमाना में तो दिना भर चाय नहीं पियत रहा कि चाय लाओ, चाय लाओ हरदम। मने दादा, दो तीन दाई चाय बनाओ कह दिन तो का ताना देबू? मने बताओ, आज इसमें ये दिन दिखाओ थी कि किन्ने कुछ कह दो तो ताना दी है। अम्मा, ताना नहीं दी थे, जोन कहा थी वो कही थे और का। तो मने जोन हम कहब तू कहबू, तुम्हार बात दोहरेबू आजू से? जितना भी बुरा दिन हमार नाई है जानी, अभी हमार मर्दा कमात है, तोरे मर्दा भरोसे नाई हन। अम्मा, हेलो, अपन चाय पकड़ो, हम जाई काम करी, बिना बात की बात ना बढ़ाओ। अच्छा, अच्छा, मने हम बात बढ़ाई थे, इतने दिक्कत होत हुए ना, तुम्हार बर्तन पानी अलग कर दो, अपने अकेले बनाए खाई लिए। मने का मत दे दिए, इस दुनिया के तमाशा देखावत ही, मने सब अपने देवरानी जेठानी बंटवारा हुआ है, तू अपने पतोही से बंटवारा करती हूँ। मने तो का करी, आज भी हमारे हाथ गोड़ बा, तू ही मेरे हाथ, बिहान के हाथ गोड़ नहीं रहता, का कहबू? मम्मा देखो, झूठे तमाशा ना करो, हम कुछ कहन नहीं, खाली कहन कि चाहवा तो नहीं बनाव पड़ल है। तो मने कौन तू यहाँ ड्यूटी चालू का करलू, घर ही रहो, तनी बना के दे देबू दुई कोर तो या दुई घूंट तो कुछ हो ही जाई। अच्छा ठीक है अम्मा, हमरे गलती है, हम माफी मांगी थे, हेलो अपन चाहवा पी लियो।